काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलू, काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलू। हो तोरे संग बाबा मोके देख लिहले, तोरे संग बाबा मोके देख लिहले। हो ऐसे बाबा जी बकरिया बेच लिहले, ऐसे बाबा जी बकरिया बेच लिहले, ऐसे बाबा जी बकरिया बेच लिहले। अरे ले हमार कलूटी, खाए ले हरियर हरियर घास, ले हमार कलूटा खाए लिया। मैं, मैं, मैं। खाए ले कलूटी, खाए ले हरियर हरियर घास। अरे बड़की जी, जनती नाई, ई छगड़िया के बड़ी नौटंकी आवत है, हाँ? अब चाहे जितना बढ़िया हरियर घास ले अउबू, दे देबू, तब का ना ले ली है। आ जिस दिन जब चरावे निकल जाबू इनका लइके ना, त उहे दौड़ दौड़ वही ससई खेते मा, दौड़ दौड़ वही गोहूँ खेते मा, दौड़ दौड़ वही पलाकी गोभी खेते मा, जिज्जी। वरहने वाला काम करत है कलूटी। राम दे जिज्जी, हमार तो दहिया एकदम सुलगत है एकरे ऊपर, हाँ। काल लेके गए चरावे जाने बकवारी। राम दे कहती है जिज्जी, हमार नजरिया यहाँ से वहाँ नाई डोली कि जाए के लुप से पहुँच गए वही चटकिलिया का, जौन बा मटर के खेते मा। आ ले गुबुर गुबुर उहे कुपुट कुपुट केरा, उहे कुपुट कुपुट केरा के खोली, खाए लागी। वो तो कहा बड़की जिज्जी, चटकिलिया देखिस ही नाई। गया पकड़ के लइके आया कान खींच के अनके, हाँ। नहीं जान ले वरहन काम केहे रही। अरे दखिनहा, वरहन के काम तो कहीं दे बा, चटकिलिया देखिस नाई, बस ये शुक्र मनावा, हाँ। नहीं जान ले आज घरे महाभारत हुअत, महाभारत। पूरे बड़की जिज्जी, बहुत लुबलुबही छगड़ी बाई। अरे त का करबू दखिनहा, अब जानवर हुए, मने कि ना इनके अकिल बुद्धि नाई रहत है। अब जानवर हुए, इनके सबका जहाँ देखाए खाए पिए वाला वहीं दौड़ दौड़ जइहैं। हैं? अच्छा हे बड़की जिज्जी, चलती हो ना जिज्जी, चला अयोध्या घूमी आवा जाए। जब प्रधान के टलिया बुक बाई जिज्जी, हैं? तो चला चली अपने सब यही बहाने घूमी आई। कहाँ बहुत ढेर लागत बा, 20-20 रुपया तो लागत बा। अरे तो ललका बहिनी, 20-20 रुपया लागत बा, 20 हमार, 20 तहार, 20 दखिनहा, कै रुपया होइ गए? 20, 20, 40, 40, 50, 60, 60 रुपया होइ गए। अब अपने सबके लगे तो 50 रुपया नाई ना। अब बतावा कैसे चलबू? अब पहिले पता हुआ तो बूढ़ा से पैसा वैसा मांगा गवा हुआ तो चला जात घूमे। अरे बड़की जिज्जी, जैसे कहत यहाँ बूढ़ा तो बाटी पैसा वही दिए लाए का, हैं? और का बड़की जिज्जी, बूढ़ा तो सोझे में नहा कह देती, पैसा दिए तो बतिये दूरी बाई। जाइन ना देती पहली बात तो। त का करी बहिनी, जब पैसा ना ना त का हो जाए घूमे, हैं? पैसा ना कौड़ी, घूमे जाए दौड़ी, उहे निहा दी बा। हे बड़की जिज्जी, एक ठो जुगाड़ बताई। कवन जुगाड़ हो ललका? अरे ए बड़की जिज्जी, ये जवन छगड़िया बा अपन कलूटी, यही के चला बेच दिया जाए जिज्जी। बढ़िया पैसवा मिली जाए पूरा हरे घूमे टहरे का जिज्जी, और जवन बा छगड़ियो चरावे से छुट्टी मिली जाए। कि नाई जिज्जी, सही कहती है कि नाई? हाँ? हाँ बड़की जिज्जी, फुरा है, ललका जिज्जी बहुत सही कहती है जिज्जी। बेच दिया जाए छगड़िया के, बस ऐसे छुट्टी मिल जाए कलूटी से, हाँ। और हमहिन का चरावे जाए पड़त है जिज्जी, राम दे कहती है, इतना दौड़ावत है जिज्जी, इतना दौड़ावत है कि हम का बताई। हम तो एकदम कचाई गए हैं ये कलूटी से। बेच देबू जिज्जी, कम से कम छुट्टी तो मिले छगड़ी बकरी चरावे से, हैं? हाँकत हाँकत एकदम गति होइ जात है हमरे जियरा के। कहूँ केहू के केराई में हली जात है, कहूँ केहू के सरसों में, कहूँ केहू के गोहूँ में, लुपुर लुपुर। अरे उहे तो हमहू कहती है दखिनहा, बेच दिया बढ़िया, कम से कम 4-5 हजार तो मिलबे करे, हैं? आ जिज्जी, 4-5 हजार में बढ़िया अपने सबके शॉपिंगियो होइ जाए जिज्जी, और घूमी लिया जाए बढ़िया, हैं? का रे ललकी दखिनहा, तुम्हें पगलाई गए है या का? का पगलाई गए है जिज्जी? अरे बहिनी, जवन कहत या छगड़िया बेच लिया, बता, छगड़िया बेच लियाबू। अब बूढ़ा ही है नैहरवा से, हैं? जब पूछे लगी है छगड़िया कहाँ बा, त का बताउबू, हैं? और जब कहूँ जानी गई छगड़िया अपने सब बेच लिया गवा बा, तब तो जान लिया अपने सबका घर से निकाल दई है बूढ़ा। तब कहाँ जाबू बहिनी, हैं? अरे जा बड़की जिज्जी, बूढ़ा जाने पइहैं तब ना, हैं? कि ना दखिनहा? हाँ, और का? बूढ़ा अइहैं तो बूढ़ा से कह दिया जाए, जौन बाटे छगड़िया कौनो रतिया में खोल लई गवा। आ, खूब जोर ठंडी होत रही, हमें सब अपने अपने कठरी में ओलार के सोवा जात रहा। कौनो चोर आए रतिया में, जौन बा खोल लई गा छगड़िया का, हाँ? अरे नाही ललका दखिनहा बहिनी, हमरे तो बड़ी डर लागत ही बाटे, हाँ। हमार तो हिम्मत नाय कहत बा जौन बा छगड़ी बेच डारी बूढ़ा के। अब बतावा, तोहरे सब बतावा, जब कहबू बूढ़ा से कि जौन बा चोरवा खोल लई गवा छगड़िया, त बूढ़ा अपने सबका तो धई के जौन बाटे, अपने सबके ऊपर तो आए कि कौन में रखवाली करत रहे, कौन में देखभाल करत रहे, तोहरे सब कौन में सोवत रहे कि जौन बा छगड़ी खोल के लइके चला गवा चोर, तो सब जानी नाई पाए, हैं? आखिर सब कुछ बतिया अपने सबके ऊपर तो आए, हैं? अपने सबके गलती तो निखरे। अरे तो बड़की जिज्जी का गलती निकरे, अब ठंडी के दिन आए तो मनई यहीं बैठ के छगड़ी थोड़ा रखाए जाती है भाई, हैं? अरे नाही बहिनी, हमरे तो बड़ी डर लागत ही बाय, हमार हिम्मत नाई कहती बाय हो। जा बड़की जिज्जी, तू का जानी का डरात हो गेदहरावन की नाई। ए जिज्जी, जब जौन बाटे, ये से डर लागत बा, यही बहाने से तो दूसर बहाना मारा जाए जिज्जी, हाँ? कह दिया जाए, इतना जोर ठंडी हुअत रही, जाड़ हुअत रहा, आ छगड़िया के धइलिस बीमारी, लाग ग ठंडी, नाक वाक बहत रही, दवाई पाती लइके आवा गवा गा हमरे सब, कौनो आराम नाई करिस, और छगड़िया यही मर गई। आही रे मोरी मैया, जा दखिनहा बहिनी, तू तो जवन जवन बात करत हू, राम कहत है बहिनी। और का बड़की जीजी, और का कहबू तब? कह दिया जाए जौन बा छगड़िया बीमार होई गए, पैसा तो ना देके गए हैं बूढ़ा कि सुई दवाई करावे ढंग के, हाँ? कह दिया जाए बीमार होई गए, सुई दवाई बिना मर गए, और का? सही कहती है कि ना ललका जीजी? हाँ, और का बड़की जीजी, दखिनही एकदम सही कहती बा, इहे बहाना एकदम बढ़िया बाटे, हाँ। आ जीजी बताबू बूढ़ा से कि जौन बा चोर खोल लेगा छगड़ी, तब ई सही ना ना जीजी, उल्टा अपने सबके ऊपर आए कि कौन में तो सब देखभाल करत रहे जौन बा चोरवा छगड़िया खोल लेगा। और ई बा जीजी जौन बा कि कह देबू बीमार होई गए रही छगड़िया, सुई दवाई का पैसा ना देहे रही हो, हमरे सब कहाँ से कराई सुई दवाई, और सुई दवाई बिना जौन बा छगड़ी मरी गए। ई का बहाना मारा जाए तो ज्यादा सही रहे जीजी, जानियो। अब चुपाई मारे जौन बाटे तू फोन लगावा हाली से चिकौना के लगे। हाँ जीजी हाँ, लगावा जीजी फोनवा चिकौना के लगा, चिकौना आवे लइके जाए। अरे मुला बहिनी, मुला उला कुछ ना बड़की जीजी, फोन लगावा हाली से चिकौना के लगे, चिकौना आवे लइके जाए। पैसा मिले अपने सबका, चला चली अपना सब घूमत टहरा जाए, मौज करा जाए, हैं। बूढ़ा नैहरे मजा करती है तो अपने सब चला अयोध्या मजा करी। लगा बड़की जीजी फोन लगावा, चिकौना के बुलावा जीजी, और कम से कम हमहू छुट्टी पाई है कलूटी से, हैं। अरे तो बहिनी कैसे लगाई फोनवा, हमें नंबरवा तो ना याद आवाए, हैं? अरे बड़की जीजी नंबर हम बोलत है, लिखा जीजी लिखा। अच्छा बोल दखिनही बोल, नंबरवा बोल। लिखा जीजी 20 20 और 40 तमाम 0 42। हाँ? Hello, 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 hello. हाँ, के बोलत हिया? अरे बहिनी, हम तो मोटका बोलत हई। तू के बोलत हिया? हम बिलिल्ली बोलत हई। बिलिल्ली? बिलिल्ली? हाँ, हम बिलिल्ली बोलत हई। बतावा कौन काम बा? अरे बहिनी, ई बतावा बिलिल्ला कहाँ है फिर? हमका आपन एक ठो बकरी बेचे के रहा। हाँ, तो वही तो चला गए, निखर गए। बकरी एक जगह ही देखे रहे, वही गवाए है लावे। पट्टा बयाना दे के आवा रहे, गवा है वही आने। अच्छा ठीक बा बहिनी, तो जौन बा फोन नंबर उनके दे दिया ना, तो वहीं लगा, जौन बा बतिया कैली फोन वाला लगाई के। हमरे बकरिया आजे जौन बाटे, हमरे सबका पैसा काम बाटे, तो लेहे जाए आजे आई के। अच्छा ठीक बा, फोनवा धरा, अब हम मैसेज करत हई, तो वही लागे बात कैली हो। अरे हे बड़की जीजी, अब पता ना नेटवर्क रहा कि ना रहा, फोन लागे कि ना लागे, जानबे करत हूँ अपने खिया नेटवर्क ना आई रहा थे, तो कह दिया जीजी वही लागे फोनवा कई के कह दिए बिलिल्ला से, और जौन बाटे चला हमें लेहे जाए छगड़िया। हाँ, और का बड़की जीजी, दखिनही सही कहती बा। Hello, hello. हाँ, हाँ, बोला। अरे हे बहिनी, हम कहती है ना, जौन बा फोनवा तू ही लगाई के कह दिया कि जौन बाटे यही बिंजाने पूरा हम चला आई है, या का छगड़ी और बा मोटका जीजी खिया, और जौन बाटे आके लेहे जाए हमारा छगड़िया। अरे मोटका जीजी बताई दिया ना तो जान जाइए, मैं जान जाइए, हमका सब ही जाना थी। अच्छा ठीक बा, धरा फोन, हम कह दिया था फिर। ठीक बा बहिनी, जय राम जी की। का भा बड़की जीजी? अरे बहिनी, अब फोन कई के कही है तो आवत ही, बगलिया गँउवा मा आया है बिलिल्ला भैया। ए बड़की जीजी, ई बतावा जीजी, कई हजार में बेचबू छगड़िया? केतरे में बिकाए बहिनी? बहुत ज्यादा बड़वारी तो नहीं ना अपन छगड़िया, ज्यादा से ज्यादा 3000 मिले, नहीं 4000 मिले, और का मिले? नहीं बड़की जीजी, 5000 से खाले न दियो हैं। इतनी बढ़िया छगड़ी बाटे जीजी, हैं? 4000 में बेच दियबू? हम तो कहती है जीजी, 5000 से खाले न दियो। हाँ और का जीजी, 5000 में दियो, 5000 में। अरे बहिनी, अपने सबके कहे के ऊपर थोड़े बाय। अब चिकौना के जेतना पड़े वतने में जौन बाय ले जाए। अरे जीजी, चिकौना बड़ा चालाक होत है, हैया काटे जानती हूँ ना। मने तुहका 5000 में बेचे के बा, त उनका 10,000 बताई जीजी, दुई गुना दाम, त जाए के तुहका वो अधिया दाम दइहे 5000। हाँ, जो जीजी पहिले न 5000 बताई देबू, तो 5000 कतई दई नहीं सकत है, हम पहिले बताई देती, कहा तो लिख के दे दी जीजी, जानियो। त फिर 3-4 हजार दे। हाँ, और का बड़की जीजी, दाम बढ़ाइन के बतावा जात है, जानियो। अच्छा, तो कह दिया मने 10,000 में बेचब, हैं? हाँ जीजी, 10 कहियो, 10 कम करत, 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 तो जाए के 5000 तो देबे करे जीजी। सही कहत है दखिनाही, मने दिमाग बाय तोरे बढ़िया। तो और का जीजी, दिमाग तो हमरे हइये बा। केका छगड़ी बेचे के बा हो? अरे आवा भैया, आवा। देख लिया भैया, ये हमारा छगड़ी हुआ है। हाँ, बकरी तो ठीक ठाक है, तंदुरुस्त है, 30-40 किलो के तो होगी ही। हाँ तो ठीक है बहन जी, 4000 देंगे इसका। जा भैया, मने तू बकरी खरीदे आए है कि खिलौना? हाँ? हाँ बड़की जीजी, देखत या, ये तरह के मुँह टाटी तग्गड़ बढ़िया हमार छगड़ी बाटे। आ ये 4000 दाम लगावत है वकाई। रहा दिया भैया, रहा दिया, जा तू, हम बेचबे न करब अपन छगड़िए। अरे भैया, तंची ठीक ठाक दाम लगावा है, अब इतना सस्ता थोड़ा जान बाटे हुआ था। अच्छा, पहिले ई बताओ बहन जी, तोहरे सब तीन तीन जनी हउ, एकर मालकिन के हुए छगड़िया का, हैं? जेकर छगड़ी हुए, उहे बोला एक मनई, हाँ। 50 जनी मिलके दाम लगावत है, तो और का ठिकाए? ए भैया, छगड़ी हमार तीनों जनी के हुए जाने, एक मारा हम तीनों जनी मिलके दाम लगावती है। मुला एक बात सुना कान खोल के, छगड़ी हमार जितनी बढ़िया बा, तंदुरुस्त बा, और बढ़िया मोटी तगड़ी बाटे। हाँ, और का बड़की जीजी, 10,000 के खाले नाहीं ना हमार छगड़ी, हाँ, 10,000 दिया तो वही लागे लइके जा। नाहीं जीजी, हाँ, और का भैया, 10,000 छगड़ी के दाम लगाए है हमरे सब, 10,000 में परे तो लिया, नहीं तो रहइ दिया। अरे नाही बहन जी, 10,000 तो बहुत ज्यादा होइ जाए, हैं? यहाँ मत जान लिया, हमका घाटे घाटा बा, हमें अपने घर से दिए के पड़ी, हाँ, 10,000 में खरीद लिया तो। पतली बड़ी छगड़िया ना आई ना, मने अबही बच्चा ही हुआ है। अरे जा भैया, ई बच्चा ना हुआ है, अबही 6 महीना पहले चार ठो बच्चा देहे रही, दू ठी पठिया, दू ठी पठवा। आ जाने भैया, यकै जतिये हुए छोटकी वाली हुए, हाँ, और छगड़िया हमार बड़ी बाटे, छोटी नाहीं ना। आई और का, जब छोट जतिया हुए तो छोड़ के रहबे करे। अरे तो बहन जी, तब भी 10,000 बहुत ज्यादा बता रही हैं आप लोग। अरे तो भैया, थोड़ मोर कम कई दिया, और का बताई? हाँ, और का, थोड़ बहुत कम कई दिया, मने हमरो पट जाए, तोहरो पट जाए, हैं? केउ घाटा ना हुए भैया। अच्छा ठीक है बहन जी, तो फिर चलो 4,500 दे देंगे, और क्या? साढ़े चार पाँच नहीं है, जवन एकदम बताई दिया होगा, तवन पटे तो पटे, और नहीं तो जाए अपने रास्ते। हाँ, 10,000 से खाले ना दिया जाए हमरे सब। अरे चुपाई मारे रहते दखिनहा, तुहू का जानी का पिटी पिटी बोला करत हो। तू ही पहले देखा 10,000 लायक बाई छगड़िया, हाँ? अब ज्यादा टेंटा करबू तो भाग जाए। और जवन 4-5 हजार मिलैया बा ना, उहो ना मिले हैं। अरे चुपाई मारे रहा बहिनी, तोहरे सब जनी तो और का जानी का पिटी पिटी लगाए हैं। अरे बड़की जीजी, हम नाहीं बोलत हैं, ये नहीं दखिनहा। हाँ, तू ही बतावा जीजी, 10,000, 10,000 लगाए हैं रटन, मने कहती हैं कि लिए कोई लिए नहीं तो जा। तो अब चला जाए जीजी, चिकौना तो का करी है, जौन 4-5 हजार मिले, अब उहो ना मिले जीजी, हाँ। हाँ, वही के मारे तो हमहू कहत ही, जौन परे तवन दे दिए, लेके जाए। हाँ, और का जीजी? अरे क्या हुआ, बकरी बेचना नहीं है क्या तुम लोग को? अरे भैया, बेचे के बाद तब है तो तुहका फोन कइके बुलाए है, हैं? अरे तो फिर बहन जी सही दाम लगाइए ना। आप 10,000 मांग रही हैं, 10,000 लायक है ही नहीं, तो बताओ मैं कैसे दे दूं 10,000? अरे तो भैया ये बतावा केतना दिया बा तू, हैं? केतना दवैया हया? बहन जी मैं तो 3,000 कह रहा था, 3,000 में नहीं पड़ रहा है, 4,000 ले लो, 4,000 में नहीं पड़ रहा है, 4,500 ले लो, बस उससे ज्यादा तो मैं नहीं दे पाऊंगा। अरे हे भैया, न तोहार न हमार, कुल मिलाए के चला 5,000 रुपये फिक्स करा, हाँ, 5,000 दिया भैया, लेके जा बकरी। हाँ, हाँ भैया, 5,000 तो दिया भाई करा जाने। अरे इतना मेहनत से चरावा रावा गवा गवा हमरे सब है। 5,000 कौनो बहुत ढेर ना है जाने भैया, 5,000 लायक भाई हम अच्छा गड़िया है। 5,000 दे दिया, लेके जा। बहुत चंट मेहरारू हई भैया, तीन का तीनों। अरे ए भैया, ज्यादा सोचा विचारा ना, ला 5,000 पकड़ावा, लेके जा बकरी आपन। हमरे सबका बाय बड़ी टहारी है। अच्छा, हना लिया बहन जी, 5,000 रुपया बाटे, हना लिया, गिन लिया। काहे नतवा प्रीतिया के तोड़ दिहलो, काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलो, काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलो। गिन लिया बड़की जीजी, पैसवा गिन लिया जीजी, नीक के, हाँ, नहीं तो कम देहे हुआ। गुलाबी साड़ी लेब राजा जान्या कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जान्या कि नाही, जान्या कि नाही हो जान्या कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जान्या कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जान्या कि नाही। अरे बड़की जीजी, हाली तैयार होती, तू तो का जानी का 12 घंटा यही सजनी सजतिया है। या नहीं तो अब टलिया चली जाए जीजी, तो यही गौनई गायो बैठ के, हाँ। हे देखा, हमहू ललका जीजी झट्टे पट्ट तैयार होइ गए बहिनी। आ ये हमार बड़की जीजी 12 घंटा सजतिया है, हाँ। अरे तो ललका बहिनी, हम गए नहाए, नहाए के जौन बा दूसर साड़ी पहिरे, तब अब मेकअप वेकअप करत ही है। आ तू और ललका दोनों जनी बिना नहाए तैयार भई है बहिनी, तही मारे जल्दी तैयार होइ गई। हाँ? हाँ? जा बड़की जीजी, मने जीजी तू सबसे बताई देती है, हैं, कि हमहू दखिनाही बिना नहाए तैयार भई है, हैं, बिना नहाए जात है अयोध्या। अरे तो का भवा ललका, जब नहाए नाहीं है तो कहत ही है, हैं? यहाँ में शरमाए वाली कौन बड़ी बात है भाई? देखा कहा हो भैया बहिनी, यहाँ के दू जनी जाती हैं अयोध्या हमरे साथे, हैं, अब बिना नहाए धोए तैयार होइ गई बहिनी दोनों जनी। का जनी केतना इनके सब जनी के जाड़ लागत है, मने नहाए से इतना डरात ही ना, बिना नहाए तैयार होइ गई हैं दोनों जनी। आ तौने पर हमसे कहती हैं कि जीजी हो बतावा ना केहू से। अब नहाए नहीं तो बताओ ना बहिनी, कहाँ बना है? हाँ? अरे कहती ना बड़की जीजी, जा जैसे बतावे थे तैसे बताइए जीजी, हमका कौनो दिक्कत ही नहीं ना है। ए बहिनी, नहाए एकरे मारा नाई है कि अब अयोध्या जाबे करब बहिनी, सरजू नदिया में नहाबे करबे, हैं? सरयू मैया में डुबकी लगाउबे करबे। यही के मारा बहिनी हम नहाए अब नाई है। अब नहाब अब ये कपड़ा और गंदा हुए, वैसे भले जाब वहीं सरयू में नहाए लेबे बहिनी, तब वही लागे नवा नवा कपड़ा पहिरब, तब वही लागे अयोध्या घूमब, जाब दर्शन करबे हनुमान गढ़ी पे, बजरंग बली भगवान के, ओकरे बाद जाब राम मंदिर, भगवान राम का दर्शन करब बहिनी, फिर वही लागे बढ़िया घूम टहर के तब आउब। देखत या बहिनी दखिनही के जुगाड़। अरे हमहू किहे कहत रही, जीजी हो नहा ना, चला वही सरजू मैया में नहावा जाए। मुला बहिनी हम कहूँ जाई वाई थी तो नहाइन के जाई थी, हाँ, नहीं तो मना नहीं लागत बहिनी। और गए हाली हाली दुई बाल्टी नहाने, तो वही लागे तैयार हुआ थी है। अच्छा ए बड़की जीजी, हाली तैयार हुआ फिर, हाँ, यही लगाए ना रहा, नहीं टलिया चली जाए जीजी जानियो। हाँ बहिनी तैयार है उन्हो, जा उहे कजरवा लाया, कजरवा लगाई ली बस। काहे से कि बिना कजरवा के जमत ना है। जब बहिनी अखियों में करिया करिया कजरवा लागत है ना, तब भी चेहरा पर रौनक आवत है। हाँ, ओ काली काली अखियों में काला काला काजल, काली काली अखियों में काला काला काजल। ओ देखा जब से तुमको मैंने, देखा जब से तुमको मैंने, मैं तो हो गया हूँ पागल। कारी कारी अखियों में काला काला काजल, काली काली अखियों में काला काला काजल। यह देखा बहिनी, यही खड़ी नहीं, जाती नहीं बहिनी, हाली से ले आवा कजरौटवा, कजरा लगाए ली अखिया में, तो वही लागे चली। अरे बड़की जीजी का लाई कजरौटवा, कजरौटवा कहूँ मिलता ही नहीं ना। हम तो कब से हेरत रहे, छटपटाई छटपटाई। या लिया ले, कजरौटा ही गायब होइगा, अब का लगाई हम? अरे चलती हूँ बड़की जीजी, का हुआ काजर न लगाबू त ना पहुँचबू अयोध्या, हैं? अरे नाही बहिनी, बिना काजर के हमरे जमत नहीं। दौड़ देख ललकी वही कहाँ हुए, तखा हम जाके देखती हूँ नहीं। राम धे कहत है बड़की जीजी, हम कब्बा से हेरत रहे, हमका नहीं मिला कजरवा, कहाँ से ले आई? हम तो गए वही भदला माँ के करिखवा लगाए जीजी, का करी, मिलते नहीं रहा तो। हाँ? का कहत है भदला माँ के करिखवा? हाँ, का करी बड़की जीजी, कब्बे से हेरत रहे, नहीं मिला त हमका लाई भदला माँ के करिखवा लगाई ली है। क्या जानत बाई काजर लगाए है कि करिखा? अँखिया करिया करे से मतलब है और का जीजी? का तला है जीजी, तहरी तहमा भदला उठाई ले, वही माँ से घसर के लगाई लिया। अरे नाही बहिनी, रह दिया हो, करिखा वरिखा ना लगाउब हम, हाँ। रह दिया, बचल थई चटकिलिया के से मांग के लगाई लिया काजर। फिर चला बड़की दीदी, अब तैयार होइ गए हुआ तो। गजब बहिनी दिया खाती है, गजब मेहरारू बाटे। काजर नहीं मिला तो करिखवे लगाई ली भरियाला माँ के। जा बड़की दीदी, अब वही ला तैयार है नहीं भई तू जीजी। कब से हुआ टाली बगिया में खड़ी बाटे। सब मनई भर गवा है, अबे गलियो ना पाबू जीजी, जाने बैठे कहाँ, तब खड़े खड़े चली हूँ, हाँ। अरे रह जा चटकीला बहिनी, बस तैयार होइ गए हो। का करी, कजरवे नहीं मिलत रहा, यही से देर होइ गए। जा बड़की जीजी, तू हूँ जैसी है यू। चला हाली चला जीजी, नहीं तो पूरे गली ना मिले, हाँ। आ चल बहिनी, चला थी, चला उहे कजरवा हमका दे दिया, तीन लगाई, तो ही लागे चली। अरे चला जीजी, चला, चला दे दी हम कजरवा तू का। चला वही परसिया में धरे है जीजी, अब दे दी, अब लगाई ली हूँ। चला वही गड़िया बाय परसिया हमार। आओ सब मेहररुआ आई गई चटकीला जीजी। अरे बहिनी आई नाई गई, सब तलिया में चढ़ी चढ़ी बैठी हैं, हाँ, कब भाई से। उ तो कहा हम एक ठो चटाई ले गए रहा, चटैया हुए बिछाई के जगह है छेकाए है, नहीं तब जगह है ना पाउती सब जनी बैठे का, यही जन 12 घंटा लगाए यहाँ। चला अब बहुत जल्दी चला, हाँ। उठ जा जीजी, उठ जा, नहीं तो अब्बा जीजी गल्ली पाउबू ना। अरे चला बहिनी चला, तैयार है हमहू, चला। आवा उतैली आवा जीजी, उतैली आवा। बहुत जात है जीजी, तू सज बज ली तो वही लागे आयु। हाँ, नहीं के 12 घंटा ही सजत यहाँ है। महू चला थई। हाँ, जीजी चक्कर मारा कहीं खड़ी रह जाब हमहू। अरे रह जा रे ललकी, रह जा रे दखिनाही, हमहू चलती हई। हाँ? देखा ता हमका छोड़ के भाग जाती है कुली। आवा जीजी आवा। अरे रुक जा रे ललकी दखिनाही, देखा ता यहाँ हमका छोड़ के भाग गई कुली। हैं? अरे रह जा बहिनी, रह जा, हमहू के लाई चला हो। हाँ? तिनची और जोर लगाए के दौरी हाली हाल, नहीं तो बटलिया चली जाए तो हम तो यहीं रहिन जाबे। अरे रह जा रे ललकी दखिनाही, रह जा। हाँ, हाँ, बड़की जीजी आवा। मोटका जीजी तो हालत खराब है गए हुए दौड़त दौड़त। भागा बहिनी एकदम मारे दौड़ाए डारी तोहरे सब जनी। अरे जीजी काव करी? चला जीजी नहीं तो गलियों ना मिले बैठाई का। चला। ए बड़की जीजी, नीक के तो बैठी है ना? अरे हाँ बहिनी बैठी है हो, बैठी है। आवा तू बैठ लिए, तू तो भाई खलवाई है। अब कहाँ बैठबू चटकीला जीजी, यहाँ तो एकदम कसम कुछ सब आटे गल्ली नाई ना। क्या देखा चटकीला जीजी, हमारे सब कहत रही कि दियल लगाए है, अब गल्ली ना पाउबू, अब पिछड़ी गई अपने, अपने ना गल्ली पाई बैठाई का। अरे नाही हो दखिना, गल्ली पाए है हम, हम यही अगवा बैठब ट्रैक्टरवा पे, ड्राइवर के लगा। अरे या चटकीला बहिनी, जब ड्राइवर के साथे जोड़ी है रे यहाँ, तब कहाँ दिक्कत बाय हो, जा बैठा फिर आगे। अरे जीजी, हम कहन वहीं बैठी जावे भले रहे, अब गल्ली ना ना तो का करी जीजी। हाँ हो बहिनी, अब बैठा कहूँ भी बैठा, पहुँचे के बाय बस और का। चला ठीक बा जीजी, उतैली करा, बैठा हाली। चला हो डरिया, बस चालू करा फिर, सब ही बैठ गए। बोलो जय सिया राम, जय सिया राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। कहा बड़की जीजी पहुँच गवा गा अयोध्या? हाँ यार का बहिनी, अयोध्या तो पहुँची गई। चला आगे चले रहा, चले रहा बस। आगे सरजू घाट बाटे, वहीं नहाए के बाय। चला पहले सब जनी नहाए लिया जा, तब वही लागे दर्शन करा जाए। हाँ बड़की जिज्जी, सही कहिउ। कहो बड़की जिज्जी हो, ऊ का बाय धरा बा अतरा बड़ा किया? एक दाईं और आवा गवा रहा जिज्जी, बहुत पहिले, तब तो ऊ नाई बना रहा। अरे ललका बहिनी, ऊ तो बीड़ा हुए, बीड़ा। अरे यही का तो कहत ही लता चौक, लता मंगेशकर के ये जौन बाटे स्मृति मा ई स्मृति चिन्ह बना बाटे, जानी, यही का कहत ही लता चौक। अच्छा बड़की जिज्जी, माने जिज्जी जौन वीडियो में देखा थे ना, उहै आय? हाँ, हाँ, उहै, उहै। चला लगा से देख लिया बहिनी, यही के मारे तब आवा गवा बा अयोध्या घूमे टहरे। चला कुल देख सुनी लिया, हाँ। यही कहूँ चूड़ामणि चौराहा बाटे, सीता जी के चूड़वा वहाँ धरा बाटे जौन बा खूब बड़ा के। हाँ बड़की जिज्जी, हमहू देखे हई वीडियो में जिज्जी, चूड़ामणि चौराहा। सीता मैया का जवन चूड़वा रहा, चूड़वा, वह जौन बाटे, बना बाटे वहीं, चूड़ामणि चौराहा पर। ए दखिनाही, हम तो नाई देखे हई रे। हमहू नाई देखे हई भौजी। अरे बहिनी, नाई देखे हई तो अब्बे देख लिहू, हाँ, देखाइन तो आए हई सब जनी। हाँ, चला पहिले सब जनी नहाए लिया जा, तो वही लागे घूमा टहरा, दर्शन पाती करा आपन। हाँ, चला बड़की जिज्जी, पहिले सरजू मैया में डुबकी लगावा जाए, हाँ। हमहू दखिनाही तो बिना नहाए आए हई। कहो बड़की जिज्जी, इहै आय सरजू घाटवा? हाँ हो, इहै आय सरजू घाट। चला, जेका जेका नहाए के कूदी पड़ा जा सब जनी। आई भक्तियो बड़की जिज्जी, देखत यहाँ इतनी बड़ी नदी बाटे, इतना ढेर के पानी जिज्जी, कैसे हम नहाए? हमार तो देखे डरी लागत बा जिज्जी। अरे डरा ना हो चटकीला, कुछ हुआ ना, हाँ। भगवान के नाव लइके कूदी परा, लगाई लिया डुबकी, हाँ। सबके मनोकामना पूरी होइ जाए। हाँ, और का बहिनी, सबके किस्मत में नाय रहत है सरजू मैया में नहाई का, हाँ। आवा हो दखिनहा, आवा, का करे पिछवा खड़ी है, चला चली नहावा जाए, अपने सब नहाए नाय है। अरे सब जनी तो नहाए नहाए आई है, चाहे नहाए चाहे नाय, कौनो दिक्कत ही नाय ना। हथवा गोड़वा धोए लइहैं तब्बो ना होइ जाए, हाँ, कि सरजू मैया में नहाए है। अरे नाही हो ललका बहिनी, तो नाय डराई हम नहाए से जानी, नहाए के आए है का से, सरजू मैया में तो नहाबे करबे, हाँ। अरे तो चलती ना बड़की जिज्जी, कूदा, हाँ, का हियाँ खड़ी है? हाँ आवा बड़की जिज्जी, आवा चला। अरे पगला, यही दिया देखत है केहू नहात बा, हैं? कि अपने सब नहावा जाए। ओ, वही साइड हम देखा हुआँ सब मनई नहात है। चला वहीं अपने सब नहावा जाए। हाँ जिज्जी, और का? चला जिज्जी, वही बार चला, वही बार। अरे मोरी माई हो, बड़ा जोर पानी बा, दादा रे दादा, जैसे करंट लागत बा एकदम। अरे ललका बहिनी, का होई गवा हो? हाँ भक्ति बड़की जिज्जी, इतना जोर पानी बा, जैसे एकदम कांटा लागत बा, कांटा। इतना मजा आवत बा नहाए में, इनका कांटा लागत बा। हाँ हो बड़की जिज्जी, फुराई मजा आवत बा जिज्जी नहाई में। अरे मोरी माई हो, इतना जाड़ लागत बा, इतना जाड़ लागत बा, का बताई, हथवा गोड़वा एकदम कांपत बा, कांपत। अरे बहिनी, जेकरे जाड़ लागत हुए भगवान जी के नाव लिए, अब जाड़ वाड़ कुल भाग जाए, हाँ। ये इतना मजा आवत बा नहाए में, इनके सबका जाड़ लागत बा। अरे हे बड़की जिज्जी, तिनची कढ़ौती जिज्जी, तो अब मना लागत है और। कहा सखी सरजू नहायु कि नाही, कहा सखी सरजू।